हमारा हाथवा गोड़वा तोड़ दे, सारे काट देते, सारे चक्कर में बैठ के, छोड़ के भाईचा है सारा, वो है अपना, न भाई सारे पीछे मारा रही है, सारे, ये पर। अरे आवा महाराज, आवा। महाराज पालागी। मस्त रहा, खुशी रहा। का अनिल बेटवा, कहाँ है आजकल, देखाते नहीं यार? महाराज, आपके आशीर्वाद से हम कंपाउंडरी करत है, डॉक्टर में नहीं, मदन दारापुर में नहीं खोले हैं क्लिनिक, नहीं कि हम कंपाउंडरी करत है। तो बहुत बढ़िया किहा बेटवा, जौन गुण सहूर के बात सिखाता है, बहुत अच्छी बात है। लेकिन महाराज, हमरे ई नहीं समझ में आवता है, बड़ा विचित्र एकदम, मतलब एकदम उदास बैठा रहत है, कबो कबो रोवत है, आंसू गिरत है, बात का है, हम नहीं समझ पावत है। अरे यार बच्चा, का बताई, बैठा नहीं है हियाँ, हियाँ अपन पीरा या जौन है झेलत ही, केसी कही अपने चोट, अपन पीरा। का भा, कथक पीरा है, का दिक्कत है, का तकलीफ है? अब डॉक्टर होइ गया है, तोहार बेटवा नाती तबो का बे, तै डॉक्टर हा, अउ कहत है कि जौन है सिखत ही, का तै देखत है, कुछ देखात है तो कहा। अरे आदमी के देख ले, दुख तो देख ले, अब बीमारी नहीं देख पाए तै हमारे। अब बिना देखा, बिना जाने समझे का बताई कि का भा, का नहीं। अब मान लो तो ऐसे देखत है, तनिक उदास बैठा है, का दिक्कत है, का तकलीफ, हमका का पता है? महाराज, लाओ देखी का भा तोरे बीमारी, देखी चेक करी। अरे का हाथ टोवत है यार, इतना बड़ा डॉक्टर हो तो बॉडी लैंग्वेज वही देख के, शरीर हाव भाव देख के जान ले। ई चुल्हियो बटुई उटुई धरे है का? हाँ, सारे चुल्हिया बटुई ना बा, सारे दुखिया दुख रोवे, सुखिया पाचर पेल आई। ससुर बीमारी या सारे जौन होत है, हाइड्रोसील वाली बीमारी, वही वही है सारे। अभी बिना ऑपरेशन का तो जाता ही नहीं ये। का बे, ऑपरेशन कितना पैसा लागी? चला हम देखा सस्ते में तोहार निपटवाई देबे। डॉक्टर साहब बड़े डॉक्टर है ये, हम उनसे बातचीत करबे, निपटवाई देबे। अरे मोर बेटवा करवा देता तो बहुत आराम मिला, बहुत परेशान है, जान ले। बताओ कब आओगे तू डॉक्टर के लगे? अरे तू हमका बहिने लियाई चल दे बेटवा, हम इतना पीड़ित ही परेशान है कि बहिने तू लियाई चला। अबहिने लिया चली? हाँ। चला तू अबहिने हमरे साथे चला। अबहिने चला। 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 अरे ले जा सारे। अरे चला। देखे गिराए ना गड्ढा में कूदा, अरे बाप रे। अरे सारे, अरे ऐसा सारे, ऐसा बिच्छू मारे रही। मारो बेटा सारे। कथम डॉक्टर नहीं देता। अरे सारे। अरे भाई। आराम से ले चल। गड्ढे में। अरे सारे डॉक्टर है कि सारे जल्लाद है तो। अरे बाप रे। हमारा हाथवा गोड़वा तोड़ दे, सारे काट देते, सारे चक्कर में बैठ के, छोड़ के भाईचा है सारा, वो है अपना, न भाई सारे पीछे मारा रही है, सारे। अरे चल सारे, गिरा के सारे मार दे यार, ये बाप रे। अरे पहुंच अरे सारे, जो पीरा हो गया ये, तू का पीरा खींचे का है सारे, तू डॉक्टर है, जल्लाद है तरह। अरे। का हुआ दादा, काहे चिल्ला रहे हैं? अरे, इधर, इधर, इधर। ई तोहार चेला या भैया कि साला छछूंदर या टाई? आराम से, आराम से। क्या हो गया? अरे, अरे, यही भैया, यही देखा, यही हो गया है समस्या हमका। ये रस्तों में गिराई दिया से एक दो जगह भैया हो। आराम से, आराम से। हमका एक मोड़ के बाटे। अरे, का पल्स चेक करत है यार? आला लगावा जल्दी, एक भाई पीरा खींचा, ऑपरेशन करा, आराम मिला। कैसे ऑपरेशन करी बाबा? अरे, हमका आराम मिले चाहे मोर भैया रे, जल्दी। अरे डॉक्टर साहब, हाइड्रोसील होई चाहे चेक कर। अरे मोर भैया, अरे आराम से, आराम से। जल्दी आ। अरे भाई, कौनो दवाई होए, जल्दी। अरे तो रुक जाइए, पहले दादा चेक तो करने दीजिए। अरे तो है कंपाउंडर साला गोड़ दे सब, रास्ता में गिरा दिया तो मोर भैया रे। भाई, मोड़ के यहाँ गिरबे न का, हमरो हाथ गोड़ लग जाए। अरे सारे, आला लगावे के हिया, धड़कन नापे चाहिए, पेटे का नापे चाहिए। अरे सारे, ये का लगावता मोरा? अरे शांत रहो, शांत रहो यार। ये हिरमिंजी के करे खेत से चुरा के लेके चला? हिरमिंजी ना, वो सारे हिरमान आया ले, ले पेड़ के घास सारे पार के। अरे सारे दवाई करे के डॉक्टर, वो सारे मिला लिया, कंपाउंडर मिला लिया। का भैया, ए डॉक्टर साहब। अरे मोर बेटवा, हम सोचत है कि कौनो सुखवावे के दवाई नहीं है, दे, सुखाए जा मोर बेटवा। अरे मोर भैया। नहीं दादा, ये सूखने की दवा इसकी नहीं होती है, तुमको दे दे रहे हैं दर्द की दवा, खा लो, और इसका जो है जड़ से ठीक करना है तो ऑपरेशन होई दादा। अरे मोर भैया, ऑपरेशन बहुत डर लागत है यार। अरे तो बेड से ही जौन लेके हाड़ी टहरत है, इससे अच्छा तू छुटकारा पाए जाबा हमेशा। चल भैया, आराम कर दे, चाहे जैसे दे। ठीक है, ठीक है कंपाउंडर, ले जाओ, लिटाओ ऑपरेशन थिएटर में। ठीक है, का भैया? ई कहाँ कोपचे वाला चलता हमका, को नाम है? ई को भवा ना कहाँ सारे? अरे अंदर ऑपरेशन होत कमरे आटे। अरे! लेट आराम से। अरे बाप रे! अरे दादा हो दादा! अरे! ठीक है दादा, ऑपरेशन कर देंगे, आराम हो जाएगा आपको। अच्छा, ये बताइए, इतना दिन कहाँ लापरवाही कर रहे थे, इतना बड़ा कर डाले, काहे इसको इतना दिन रखे थे, इसको जो है कि संभाल के? अरे मोर भैया रे, अरे मोर बेटवा रे, अरे ई संभाल के तो बड़ा देर लागत रहा कि कहूँ चिरवाई यार, नसई के मैटर है, कवन नस कवन कट जाए, का हो जाए। अरे बीछी मार दे तो तब से बिसिया ऊपर होत चली आवत है, बेटवा या। बिस ऊपरे में चढ़त चली जाती है, एक खाने उतारा। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। जानता डॉक्टर, ये तो हम ना गए पूछो तो हमका जानकारी ना मिलता है। ये मुर्गी के अंडा नहीं सेवत मड़ई में बैठा हुआ है। जानता। इसीलिए तो ठीक है, परेशान ना हो दादा कंपाउंडर, हाँ, ऑपरेशन का वो सामान ले आओ, रेडी करो, सब ले आओ। बिना ऑपरेशन के काम ना होई का भैया? नहीं, नहीं, नहीं दादा, कोई रास्ता नहीं है बिना ऑपरेशन का। अरे बहुत पीरा होत यहाँ। अरे। अरे भाई, पीरा शांत। अरे, ई कौन रास्ता? अरे बाप, अरे, हमरे बस का, हमरे घर, अरे, हमसे ना होई भाई। अरे, अरे, बाप रे, इतना बड़ा, बड़ा ऑपरेशन। अरे बाप रे, इतना बड़ा ऑपरेशन कौन देखा भाई? हमसे ना होई। अरे, ई सारा हमका ऑपरेशन करे आया कि हमको चीरे लिया? अरे बाप रे। अरे मोर भैया, कहे डॉक्टर साहब, अरे, ऐसा नहीं हो सकत कि बिना ऑपरेशन का ठीक हो जाए। ऑपरेशन ना करा। अच्छा, ठीक है, ठीक है, और भी तरीके हैं। हाँ। अरे, वो जो सुइया से ऐसे कोच के निकारा थी पनिया, ऊ से आराम हो जात। मोर भैया, जाला, हम चिरवाउब ना, हम चिरवाउब ना। एक पर शेर आपको देना हो। लेटो, लेटो। हाँ, ई हथियार धाई जाए, इसके चिरवाओ। अच्छा, नहीं करेंगे। ठीक है, कंपाउंडर, लाओ, उसका जो है, सुई से पानी निकाल दे बुढ़े का, ये परेशान कर देगा पूरा। हाँ, सुई वाला करा, सुई वाला करा। हाँ, डॉक्टर साहब, लाइए। जवन पीरा होत बा, बिसिया के, बिसा ऊपर चढ़ा जात बा, ऊपर चढ़ा जात। बिस निकाल रहे। अरे सारे, अरे अंडवा खींच लेबे का सारे, अरे अंडवा खींच लेबे का, अरे सारे का करबा, अरे तेरी बका तो, अरे सारे अच्छा, अरे सारे तो लगा दिया, जा लगा बनाया, अरे सारे पागल डॉक्टर, अरे सारे, अंडवा खींच ले सारे मोर बापा रे, जा लगा रे का, क्या सारे, पूरा खींच ले, पानी के बजाय खून खींच ले सारे, ये तो वैसे फरा बा। अरे सारे, मार डाला, कैसे डॉक्टर है तू? दादा, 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 सुनिए, चलिए, जो है वो गलती से लग गया, चलो अब हम सही जगह ये लौके तो गलती से घुसिन जाए, कहूँ। अच्छा, चला, ठीक है, निकाला। परेशान करोगे तो, चिल्लाते हो तो क्या करूँ, बताओ? चला, ठीक है भैया। हाँ, शांति बनाए रखो। ये डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, पीरा हरा। अरे, अभी लगा दे रहे हैं दादा, आपके एकदम जो है जड़ से अरे। ठीक है दादा, ओ, हाँ भैया। देखो, अब तुम इतना परेशान कर रहे हो, इतना चिल्लाते हो, वो तो गलती से जो है इधर नीडल लग गई थी। ठीक है भैया, आराम चलो, ठीक है, अब चिंता ना करो, एकदम अब आपको आज के बाद से कभी इसकी दिक्कत नहीं आएगी। इसकी मैं कहानी खत्म कर देता हूँ। ठीक है दादा, ठीक है, बोल भैया। लगा दे, चिल्लाइए कि नहीं है? नहीं, नहीं, चिल्ला भैया, आराम से, आराम से। नहीं भैया, आराम से हो जाए, जाओ ना है, जाने। ए दादा, या देखा, ए, तोहार अब दुख दूर हो गई। अरे फोटा है यार, अरे सार फोटा है, अरे मोर बाप रे, फोटा है सार, अरे फोटा है। अरे भैया रे, दवाई सार करता है, डॉक्टर दुश्मनी निभाता है। जाते सारे देख ले तू का, डॉक्टर कंपाउंडर दोनों जने सारे यार दुश्मनी निभाता है, मोर बाप।